का करत हऊ हो? हम तो सुने कल नैहरे गए रहू, बियाह पड़ा रहा, तवन आ गए रहे बहिनी, एकदम अघाई गए। का बताई, जुग जमाना आज कितना खराब बा ना। हम तो सोचे दो चार दिन रहबो। झगड़ा होइ गया रहा जानू। काहे? ए, उहइ कुल बिटिहनी, आजकल के बिटिहनी कुल कट्टी मट्टी पहिन के, लहंगा लुहंगी पहिन के कुल कहत रहिन नाचब, नाचब, नाचत रहिन, कूदत रहिन, कहाँ स्टेज पे नाचब, उही भाई बाप कुल हन, त हम कइसे नाचइ देई? हम कहे, "हमरे ओरी कुल नाहीं होतइ।" त हम हरक देहे, त कुल बिटिहनी न कहाँ, अइसन बियाहे में के जाए, जहाँ नाचे के न मिले, कूदे के न मिले। अउ आजकल के दुलहिन निकलत रही जानू बहिनी, ए चश्मा लगाए के नाचत के निकलत रहिन, इहो कौनो ओथा हवइ? तब का, आजकल अब बियाह हो त कायदे से जा, सुतारे से जा, लेकिन नाही, कूदत कूदत आवत रहे, नहीं होत रहा जना बियाहे बिना बौरान। अरे, आजकल के लड़की के देखबू, बियाह परब जनाबे न करे। पहिले के जो जमाना रहा हमरो सबके, उहे ना, आजकल के बिटिहनी मुँह खोल खोल मांगत हइन भाई बाप के आगे कि अरे, हमार सड़िया कहाँ बा मम्मी, हमार नेकबवा कहाँ बा, हेई कहाँ बा, कुल अपुआ धरत हइन पेटी में। उहे तो, जुग जमाना आजकल का बहुत ही खराब बा। साड़ी खरीद के आवे तो देख के रोवाई आ जाए। हमरा उसे के जमाना रहा, बियाह होत रहा, इतना बड़ा बड़ा ब्लाउज पहिनत जात रहे। आजकल मुँह केहू ना देखे बब्बे तक हमार से के। बुढ़ाई गए, लड़कियन बड़ा बड़ा होइ गयन, लेकिन उनकर से के ई जयमलवा सिस्टम निकला बा, बेकार ही बे एकदम। बेकार ही बे, तब आई पूछे, गाँव देश दुनियादारी सब तोहे जयमाला देख लेता, त के तोहे मुँह देखाई? केथा बिन मुँह देखाई दे मनई? पहिले ही होत रहा मुँह देखाई, चला दुलहिन देखई, दुलहिनिन आवई जाए, पता ही न चलई। आजकल के दुलहिनिन जयमाले उपनाए चढ़िन, तबे से नाचत किए ही। और इतना ही ना, चश्मा लगाए लगाए दुल्हा के संगे चपक चपक फोटो खिंचावत रहिन, त हमें त बढ़िया नाई लागत रहा। हम त चली आए गुस्साए के, हम कहे, "ई कुल होए न, अगुवई हमरे नहीं करे रहन ना।" तोहरो नाम खराब होए ना ते। उहे तउ ना, सब का कहे, थुकत हन सब कि ये जुग जमाना ना ठीक बा। बिटिया बहिन आजकल के, अब केका केतना कही, बोले त कहत हन, "तू चुप रहा, ऐसे ही चलत है, फैशन है।" ऐसा फैशने में आग लागे। फैशन में चूर हन मनई आजकल, खाए के आटे चाहे न आटे। उहे बात बा ना। हमहू उहे भाग्य है, कहत ही छेना ओना लियाई है, त लेहे जाऊ जात की। हाँ। ठीक है। काली यार ले जाऊ, अपने गदेलवन के दे देहू, खाए लेही। ए, कल हमरे घरे मेहमान आए रहन, 1 किलो छेना लेके आए रहन, वैसे पड़ा बा। नहीं, तू खूब छेनवा खातू, त हम कहे लेहे जाऊ। इहे बथुआ सथुआ खोटत रहे, नैहरे ओइसे त रहती, लेकिन इहे झगड़ा झुगड़ी कइके चली आए। अउ हमें रचके नगद नाई लागत, इहे कुल होत हमें त। अब आजकल बियाहे में हमें त मना कहत है, जाबे न करी। अब तो हऊ हऊ देखा, बुढ़ाई गयू के उबे मोह नाई देखेस। आजकल वैसे जमाना, अब हमरे एक जनी हन, फूली हन कि हाँ, जयमाल से करब, जयमाल से करब। विदाई होत रही ना। जयमाल से करब, वही मार करवाई। हाँ, अउ विदाई होत रही त ओहर अंगना लागता, ओहर कहता हन, "हमार टिकुलिया धरू।" हमार संडिलिया का। मनई अंगना में रोवत है, गावत है, बिटिनी के बार झराई लागत है, हमसे रहे रोवत रोवत बेहोश होइ जाई। अउ वो सही रंगना लागा किहा त, "हे मम्मी, हमार मोबाइलिया बैगिया में धरू कि नाय धरू?" उ आजकल जौन फोनवा चला बा, फोनवा पे बात कुल कई लेथिन ना लड़किया, मारा इहे मोबाइलिया से इनका त कुल करावता। पहिले से बतियाई लई ही। पहिले से बतियाए लगत हिन, कुल पहिले से बतियान रही बिटिहनिन भतारन से। कब जल्दी पहुँची। हाँ। पहिले से बतियाए रही कि आवा, ऐसे आया, हाथ पकड़ के जयमाले पे नचाया, त का होए? पहिले आदमी न बोले, न बतियाए, न जाने, अनजान आदमी के संगे थरिया लेहे रहे, काँपई हाथ कि कैसे दुल्हा के सामने खड़ी होई। अउ ये सही, दुल्हा के पकड़ पकड़ भाई बापे के आगे नाचत हईन एकदम। छोड़ा तू। बाइन तोहार अम्मा भले सुनत रहे, बहुत बीमार रहीन, सदर उदर लग गए। बीमार रहीन, ठीक होइ गईन। मरने जइहीं भाई। तोहार बूढ़ा लागत तोहई से लइके जइहीं। उ त हमेशा मर मर जी जाथिन। भौजे बिना हमें जियत हैं। उ त हमेशा, अब तू उसे इतना हगनी मुतनी करत हू तब कौनो जश्न नहीं हो रहा। एक जनी हमरा उठैन भूजत हईन। जाए दे, जब से बुढ़िया बा तब से लड़के पर त संभालत हमार करत बेचारी। देखत त बा उहे दुआरे गाँड़ बा। बथुआ लेबू? नाही, बथुआ का करब? बथुआ त हमरे में इतना भवा बा कि खात खात जीव बिया जात रोज। लेकिन खोटई नाय दे तू। नाही। कचरई के मारा, मेथिये कुल कचरनावत हत गए, पलकिये कुल कचरनावत हत गए, निही बिना नाय खोटे देत। त छेनवा लेबू जवन लियाई है? दे देहु, दो चार ठे लड़कन खइहैं। चल देई। चला। कहू जिन लेकिन। केसे कहबई? हमरे सास ओस से जिन कहू। अरे हम ना कहबई। नहीं कहीं देवरानी जेठानी के नाई दिहिन, पड़ोसी के दे दिहिन। चला तोहे छेना दे। का करे बताऊ, हम झगड़ा करवाई घर में दूसरे के।